कोट, 36 कोट देवता, 36 कोट भवानी, आज एको कस्टमर नाहीं आए। ओ। अरे बल्लम ओझा, तोहिन यहाँ हो? हाँ भैया, का भा? अरे इनके भूत चढ़ा बा 2 दिन से यार। बहुत बीमार है। हाँ, बहुत बीमार है। रुका, हम इनका देख के, यहीं से रुका रहा, 2 मंथ में। ओम 36 कोट देवता, 36 कोट भवानी। अब भाई, ए लड़किया के, अब वहीं आराम। ओए, थोड़ा, ओए, ओए, अब शांत होता है लड़किया, रुका, छोड़ दे लड़किया। रुका, लड़किया छोड़ा, छोड़ दे लड़किया। अरे लड़किया छोड़ा जल्दी, छोड़ा, हम झारते। हाँ, रुका रहा, अब देखा। ओ, ओ, 36 दे, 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 बहुत बड़ा जिंदा है। अंडा है, अंडा जल्दी। हाँ, अंडा ना, मिरिंडा। दारू? दारू, हाँ, दारू होए। जल्दी दे दारू, जल्दी दे, लड़के के बहुत दिक्कत है, बहुत बड़ा जिंद पकड़े है, लाओ जल्दी। ला दारू। जल्दी दे, हाँ, बहुत। बस, ओ, 36 कोट, 36 दे, दे, दे। ओ, बंडहा बीर बाबा की, लड़के, ग्राम का पाके दी है महाराजावा हो ना, ऐसे लाल लाल देखाया जिन अखिया, ओ, ओ, ओ ना, एकरे लड़का के कैसे तू पकड़े हो जिंदवा हो ना। ओ, जाबे कि ना जाबे जिन? जाबे कि ना जाबे जिन? ना जाबे? रे, रुक, मंत्र मार दे। ऐसे ला, ऐसे, जय 36 कोट देवता, 36 कोट भवानी, जो कुछ होए, अबहीं इसी वक्त बाबा एक आराम दे लड़के के, नहीं तो का माई के दूध हराम है। ओ, ओ, अरे कुछ हराम होता है, ओझा। अब एका हम एकदम आराम कर दे। 36 कोट देवता, 36 कोट, जैसे लड़िका के गुरु तू आराम देहा ना, अबहीं लड़िका एकदम हंसे लागई हो ना। जात हा जिंद, अब छोड़बे? छोड़बे? अब ना पकड़बे लड़किया का? कब जात है? जय गुरु महाराज, अबहीं एक आराम दे, तो का माई के दूध हराम। ए, जिंदुआ हमरे ऊपर ठेला था का तू? नहीं, एकदम लड़किया आराम खा जा। अब एकदम देखा लड़किया ठीक हो गया, पूछा ऐसी हाल चाल। ओ, अरे ठीक है दुनिया। जय हो। ओ, 36 कोट देवता। एकदम छोड़ दे बीमारी। ये क्या है? अरे, हमारा गनर है, उनका का भा? भूतवा ने पकड़ लिया का? पकड़ ले, कान का यार, नहुक देखे के पड़े लागत है। कौन भूत झारा था, तू अपने गन्ने के ऊपर डाल दे, कौन तोरे पास लाइसेंस है? अरे, एकदम कायदे से इनका का होई भैया? ये का हुआ धरे है तो बंदूक उंदूक लेके ये हमारा गनर है, लाइसेंसी ओझा ही। तो कैसे हाँ, ठीक है? इनका झाड़ता है, रुको, 2 मिनट उठिए। ए ग्राम कापा बीर बाबा। जय हो हमरे डी महाराज, ए लड़के, हो, उठ जा, उठ जा लड़के, आराम होइए लड़का, एकदम आराम होइए। ओ, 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 हाँ। इनके भूतवा कैसे इनके ऊपर आ गया? एका बाद में देखा। पानी पीला तोरे उठिया आवत क्या है? अबहीं बच्च लवांग काटे ही ना। लवांग? हाँ, बच्च काटे ही। बहुत तगड़ा झारे बच्च होत। दरुइया पी ले, पियास होए लग गया है, तो उठिया आवत क्या है? हाँ। ठीक है, अनर्थ कइ दे है। अबहीं जा, ई अब आराम, कभो बीमारी ना पकड़े इनका। पगला जा का? अब इनका लग जा, आज से ई डील छोड़ के कभो बीमारी अब ना, ये हमार गारंटी आहे।